बैगन। तब भैया रे नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम प्रतापगढ़िया मोटू यूपी 72। अच्छा। तब भैया रे हमरे एक न्यू ब्लॉग में आप सबके फिर से स्वागत है और ई वाला ब्लॉग होए वाला बा खास। भैया रे हमरे चैनल पे जे जे नया है, बैगन। सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा, कमेंट करा, शेयर करा, एकदम रेल, रेलम रेल। जाए सरवा कम से कम ना कुछ तो दुई मनई रोज देखे, जहाँ जाए। अबे साले। हुआँ कहाँ है? बैगन। जय। बोल बा। अबे साले। गाइस, आप लोगों के लिए ये ब्लॉग होने वाला है खास। अच्छा। क्योंकि इस ब्लॉग में पायल और घुघुरु बैगन। दो जने की प्रेम कहानी है। भैया रे बस आप सब ब्लॉग में बना रहा शुरू से लेकर अंत तक। अच्छा। वीडियो में पूरा मजा पाई। अगर ब्लॉग में से हट गई, आशा करते हैं आप सब मजा रख पाई। तो गाइस, लाइक आप सब सीन करा देखा। बैगन। होता है, बहुत मजा आए। तो भैया रे, सीन लग चुका बाटे बैगन। राजा रानी के। जब मोर मलाई ले, जब नंबर मलाई ले, तभी हो जाए, मतलब, बियाह सेट ही है, कहीं हाँ, सेट ही हो जाए। जब तू हमार नंबर ले ले, हम तोहार नंबर ले ले, बीबी राजी का करी, का जी? तो ये, तब बैगन। का कर दो, ओलरा, केस होला री? ये है बात। अरे, ये पागल है, ओकर फोन दे दे, सेल्फी ले लेवा जाए। मोबाइल ले आ। हाँ, चला, ठीक है। चलो, ठीक है। ओकरे बाद ई वाला के बैगन। ए सर जी, नोकिया वाली मोबाइल होता है, मतलब, नोकिया वाली। लगावा, आवा, आवा, यहीं आवा, यहीं आवा। पूछब नाम। नाम हम पूछी ना है के। बैगन। यही पूछ लेंगे कल। क्या ये बताए, प्रियांशी कदो बताए। मनम खुलवा है। आए, प्रियांशी बताए तू यार, अपन रियल नाम कोनो जरूरी का भी खराब ना है। कदो पायल। ओकर बाद पूछ, तोहार नाम, हमार नाम घुघुरु। बैगन। जोड़ी एक नंबर पायल। हर समय साथे रह दे तू, बेकार। हर समय साथे रह, एक गोड़ धरा। बैगन। शाम। ये अच्छा। बैगन। कहीं चला चालू करा। पायल घुघुरु। घुघुरु। ए, पायलवा। का घुघुरुवा? आ रही हूँ। मिस पायल। आर्केस्ट्रा में खूब आगे बढ़ो में। आर्केस्ट्रा में खूब मिस पायल। मिस पायल जी आ रही हैं आप सबके बीच में, आप लोग दिल थाम के बैठिए, आप सबको हिला के चली जाएंगी। बैगन। आए, आउते ही मान तो। कैसे? बैगन। तुरंत ही शुरू हो गया सन काका। एक मिनट रुक जा भाई। बैगन। अबे ना रुका। Hello, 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 hello. अबे साले। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। का तई? हाँ। बैगन। का नमो आई था? नमो ना पूछे भुलाई गे रहे। हमार नाम है पायल। अरे पायल, आय, हाय, हाय, हाय। बैगन। का नाम है? जब आय, हाय, हाय, मतलब केहन, तोहार नाम का है? हाय, हाय। बैगन। तोहार नाम का है? घुघुरु। बैगन। घुघुरु? हाँ, पायल घुघुरु जोड़ी एक नंबर। हाय, अबे ना। हाय, अबे ना। बैगन। हाय, पायल। पायल, हाय, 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 हाय। The Bluetooth device is connected successfully. हाँ, अभी ना। ये है बात। बैगन। दिया है बात। चला, अब पूछा। बात चला। हेलो, हेलो, चले। हाय, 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 हाय। चला, बोल दे, चले। लखा इनका। Hello, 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 hello. तोहार का नाम है? चले, हेलो, पहले हेलो बोल, ready? Hello, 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 hello. तोहार का नाम है? ये फंस गया सी। हमार नाम? हमार नाम है घुघुरु। हाँ, जोड़ी एक नंबर का है पायल। घुघुरु जहाँ लात धरा साथे छन, छन। हाय, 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 हाय। अबे ना, अबे ना, बियाहे बाद। हाँ, हाँ, बियाहे बाद ना, बियाहे बाद। हाँ। बैगन। कहत ही? हाँ। हम तोहका निक लागत है कि नहीं? बहुत निक लागत है। अच्छा, अच्छा, अच्छा। तुहू हमका निक लागत हो। सही में? हाँ। कहत ही? बैगन। बियाहवा करबू ना? हाँ, करबे। कहत है? हाँ। मतलब शादी सेट ना? हाँ। कहत है? हाँ। बैगन। मोबाइल चलावत होबे करबू? हाँ। तू आपन नंबरवा हमरे के डाल, हम आपन वाला तोहरे के में। ये फंस गया सीएम। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? ना। हाँ ना, तू आपन सेव कइ ले, घुघुरु, घुघुरु। हम पाया। बैगन। अबे साले। हो गया। स्पेलिंग देखा सही से? हाँ। 8 तक पढ़े, थोड़ा कम नहीं। हाँ। बैगन। ये कहते हैं? हाँ। बैगन। अब तो बियाह सेट ही हो गया ला। हाँ। रच के चला। बैगन। चला जाए। के बोला रे? अरे राज कैसे? काहे दू? अरे अब तो बियाहवा होबे गया ना। का दिक्कत है? अरे नाहीं। हाँ? अरे तू गलत समझत हउ। हाँ। चला, बस कैसे पोज मारा जाए, सेल्फी वेल्फी लेवा जाए। ठीक बा। हाँ? तब जाओ गाँव में दिखाओ सब कि हमारा बियाह सेट हो गई ना। हाँ, चला। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। The Bluetooth device is connected successfully. चला, अपने बाबू कह दू, बाबू लड़किया पसंद आए, हम अपने बाबू कह देते लड़की पसंद आए, ठीक बा? बैगन। आवा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चला। गाइज, खत्म। रामायण खत्म। 3 मिनट 36 सेकंड, 3 मिनट बनी है। अरे मोरे माई रे। अब आ गई। लोग रेडी। हाँ, ए, आप ठीक है क्या? बहुत काम, ठीक है, ठीक है, लड़के पसंद आए। ओकर बाद फिर सिंदूर से लाग, ओकर बाद फिर से काम रहा है। खोल, चड्डी मिल गया रे। बेटवा पकड़ा। तब। ओकर बाद निकाले लग के मास्टर ऐसा थे, आए। एक रही बात लेन देन वाली, एक दिन आए के आमने सामने बात हो गया थी। बस इतना बात रहे, चला। चली? चला, खड़ी हो।